मीडिया बटी है दुई गुट मा, अपने आका के गुण गाई। मीडिया बटी है दुई गुट मा, अपने आका के गुण गाई। और पेमेंट मिलत है झूठ केर, सच्चाई बोले का पाई। जय अवध, जय अवधी, जय राम जी की। हम नीरज शुक्ल आप लोगन के बीच मा एक नई कविता लेके एक बार फिर से हाजिर होइ गएन है। हर बार मेर के आप लोगन के स्नेह और प्यार मोहब्बत जरूर मिले। मीडिया पर लिखे के यार हमार कोनो उद्देश्य नाहीं रहा, लेकिन मजबूरी मा मीडिया पर लिखे के पड़त है कि अगर सरकार के आप बड़ाई सुना चाहो तो अंजना भौजी के सुन ल्यो, दीपक चौरसिया भाई के सुन ल्यो, सुधीर चौधरी के सुन ल्यो। ये लोग खाली बस सरकार के बड़ाई के अलावा इनके पास दोसर कोनो मुद्दा नाहीं है। और अगर मोदी के विरोध, सरकार के विरोध सुने के होए तो रवीश भाई हैं, पुण्य प्रसून चाचा हैं और दुई ठो नवा नवा लौंडे आए हैं, आप लोग तो जनते हुए हो, एक वो भक्त बनर्जी और एक काफी बुद्धिमान लड़का है ध्रुव राठी। ये लोग खाली सरकार के विरोध। तो जब मीडिया के पास खाली दुई काम बचा है, या तो सरकार के बड़ाई कीन जाए या तो सरकार के विरोध कीन जाए, निष्पक्ष मूल्यांकन न कीन जाए सरकार के, तब एक आम आदमी के, आम कवि के कर्तव्य होइ जात है कि वह विषय पर अपन विचार प्रकट कीन जाए। तो हम अवधी कविता मीडिया पर आप लोगन के बीच मा लेके आएन है, आप लोग सुना जाए, फिर अपने बहुमूल्य प्रतिक्रिया से हमें बतावा जाए कि ई कविता कस लाग। मीडिया बटी है दुई गुट मा, अपने आका के गुण गाई, और पेमेंट मिलत है झूठ केर, सच्चाई बोले का पाई। सोशल मीडिया के दम से हम, सोशल मीडिया के दम से हम मीडिया से पंगा लेब आज, और जे सबका नंगा करे रोज उनका नंगा कइ देब आज। गर खबर मसालेदार मिले तो देखी हम नंगा नाचें। किंग जान के मूड़े मा जुआँ निकली तो ई हेड न्यूज भारत के बनत है, तब दुख होत है यार। तमाम मुद्दा पड़ा है, जुआँ ओके मूड़े में निकरा है, हमसे लोगन से का मतलब। तमाम मुद्दा पड़ा है, ओका आप देखाओ कि गर खबर मसालेदार मिले तो देखी हम नंगा नाचें, गर खबर मसालेदार मिले तो देखी हम नंगा नाचें, और अपने गिरेबान मा ये तो भैया तनिको ना झांकें। हमका तो लागे नारद के पूतन का कोई लूट गवा, हमका तो लागे नारद के पूतन का कोई लूट गवा। चौथा खंभा अब लोकतंत्र के भरभराए के टूट गवा, चौथा खंभा अब लोकतंत्र के भरभराए के टूट गवा। मीडिया से बड़ी उम्मीद रही, मीडिया से बड़ी उम्मीद रही, अब आपन देश कहाँ जाई। मीडिया बटी है दुई गुट मा, अपने आका के गुण गाई, पेमेंट मिलत है झूठ केर, सच्चाई बोले का पाई। कि ये का का कह सकत हैं पत्रकारन के अंदर, मीडिया बंधुअन के अंदर कितना टैलेंट है। आप लोग देखा जाए ये बंद मा कि इच्छा इनके कह दे अगर, इच्छा इनके कह दे अगर तो छिन मा तिलका ताड़ करें, और इतना बात बहादुर हैं कि राई कहन पहाड़ करें। ये इतना बात बहादुर हैं कि राई कहन पहाड़ करें, और खूब बाढ़ जहाँ पर होए हुआँ सूखा के आग लगाए दें। इनके हुनर को पहचानिएगा आप लोग। खूब बाढ़ जहाँ पर होए हुआँ सूखा के आग लगाए दें, और सूखे रेगिस्तान महन मुँह से पानी बरसाए दें, और सूखे रेगिस्तान महन मुँह से पानी बरसाए दें। बाबा रहीम कहि गए रहा कि सोच समझ के मुँह बोलो, बाबा रहीम कहि गए रहा कि सोच समझ के मुँह खोलो, कहिन रहा कि ऐसी बानी बोलिए, ऐसी बानी बोलिए मन का आपा खोए, औरन को शीतल करे आपहु शीतल होए। बाबा रहीम कहि गए रहा कि सोच समझ के मुँह खोलो, हे महाघाघ मीडिया सुनो कुछ, ये खाली एक तरफा ना बोलो। हे महाघाघ मीडिया सुनो, खाली एक तरफा ना बोलो। ई बोली सुन सुन के समाज, ई बोली सुन सुन के समाज अब खंड खंड मा बट जाई। मीडिया बटी है दुई गुट मा, अपने आका के गुण गाई, पेमेंट मिलत है झूठ केर, सच्चाई बोले का पाई। फिर और का का क्रियाकलाप इनके होत है, उ देखा जाए आप ये बंद मा कि भाड़ा पर दुई टट्टू बोलाए, भाड़ा पर दुई टट्टू बोलाए, चैनल पर ये बैठाए दिए, उनका काम है तो टट्टू हैं, मुका और लात चलाए दिए। अब ये दोनों महामूर्खन का एंकर चीखे और ललकारे, ये दोनों महामूर्खन का एंकर चीखे और ललकारे, और जलत आग पर देखी हम पेट्रोले फौहारा मारे, और जलत आग पर देखी हम पेट्रोले फौहारा मारे। उ आग आज, उ आग आज अंगारा बन पूरे देशवा मा फैली है। कन्हैया कुमार, असदुद्दीन ओवैसी आज ये मीडिया को ही पंगा दे रहा है। तो एके मतलब कि पैदावर के हुए मीडिया का, आप लोग तो पैदा किहो, मीडिया के बंधु तो कन्हैया कुमार का हाईलाइट किहिन। अजमल सुल्तानपुरी, हाशिम फिरोजाबादी, जो मेरे देश के हैं गद्दार नहीं है, जिनको इससे प्यार वो हिंदुस्तान छोड़ दें। इतने बढ़िया बढ़िया मुसलमान जौन देशभक्ति के गीत लिखिन गाइन और उनके अंदर देशभक्ति के जज्बा रहा, उनका मीडिया वाला कब्भो नाय देखाइस। असदुद्दीन ओवैसी का देखाइन, कन्हैया कुमार का देखाइन। तो आज अब वह गले क हड्डी बनी है, तब अब चिल्लात काहे क हौ आखिर? कि ये दोनों महामूर्खन का एंकर चीखे और ललकारे और जलत आग पर देखी हम पेट्रोल के फौहारा मारे, उ आग आज अंगारा बन पूरे देशवा मा फैली है। मीडिया के छवि जनता क निगाह मा तब्बे तो भय मैली है। मीडिया के छवि जनता क निगाह मा तब्बे तो भय मैली है। घटिया विचार पैदा होइहैं यह मेर के जब मैसेज जाई। मीडिया बटी है दुई गुट मा, अपने आका के गुण गाई। पेमेंट मिलत है झूठ केर, सच्चाई बोले का पाई। अंतिम बंद गीत के आप लोग सुना जाए कि केह पर इनका लोगन चर्चा करे के चाहिए और कहाँ पहुँच गए हैं कि कुछ रोजगार, खेती पाती, धंधा पानी के बात करो। कुछ रोजगार, खेती पाती, धंधा पानी के बात करो। कुछ पढ़ब लिखब और खेल कूद वाले मुद्दा प संवाद करो। कुछ रोजगार, खेती पाती, धंधा पानी के बात करो। कुछ पढ़ब लिखब और खेल कूद वाले मुद्दा प संवाद करो। एक खेल बस खाली है पूरे भारत मा, क्रिकेट। जे देखो ते क्रिकेट के दीवाना है, चूंकि भाई अंग्रेज यहाँ सिखाई गए रहा, चाह सिखाई गए रहा, ओका हम लोग पीत है, क्रिकेट सिखाई गए रहा, ओका खेलित है। हम तो पहले खुश होत रहेन कि बताओ, चीन के, अमेरिका के क्रिकेट के टीम ही नहीं है, हमार भारत बहुत आगे है कि यहाँ के क्रिकेट के टीम है, ये लोग क्रिकेट जीतत हैं। लेकिन जब हम देखित है कि वो ओलंपिक होत है, जब तनी जाने लायक भएन, टीवी उवी देखा, तो ओलंपिक मा बताओ, चीन 500-500 पदक जीत लेके जात है, अमेरिका 500-500 पदक जीत लेके जात है, और भारत के दहाई मा पदक नाई पहुँचत है, तब दुख होत है। मुद्दा उठाओ, तमाम खिलाड़ी, तमाम युवा लड़के देश मा परे हैं, उनका अगर जो संसाधन मिले तो खेल मा वे पूरे दुनिया का मात दे सकत हैं। लेकिन तुहें का, तुहें तो भाई मसालेदार खबर दिखाना है। तो सुना जाए आप लोग, आप लोगन के ध्यान चाहित है, कविता के बिल्कुल आखिरी बंद है कि कुछ रोजगार, खेती पाती, धंधा पानी के बात करो, कुछ पढ़ब लिखब और खेल कूद वाले मुद्दा प संवाद करो। उल्लुन का मंच दे से अच्छा प्रतिभाशालिन का मंच देव। उल्लुन का मंच दे से अच्छा प्रतिभाशालिन का मंच देव, और पॉजिटिव न्यूज चल के ढूंढो, ई घटिया ना परपंच देव। मीडिया अगर जो समय रहत आदत से अपने सुधर जाए, मीडिया अगर जो समय रहत आदत से अपने सुधर जाए, बिल्कुल हमार गारंटी है भारत के किस्मत संवर जाए, बिल्कुल हमार गारंटी है भारत के किस्मत संवर जाए। अब गिरी मीडिया मुश्किल है, अब गिरी मीडिया मुश्किल है फिर से आपन रुतबा पाई। मीडिया बटी है दुई गुट मा, अपने आका के गुण गाई। पेमेंट मिलत है झूठ केर, सच्चाई बोले का पाई। नमस्कार भैया, आप लोग सुना गा हमार कविता। और यार, आप लोगन से का हम बार बार कही, हमार वीडियो शेयर कइ दिन करो, सब्सक्राइब कइ लो चैनल, पेज का हमरे लाइक कइ लो आए। आप लोगन के बल पर तो हम, आप लोगन के इतना मोहब्बत मिलत है, तब्बे तो ये कविता बनाए के लाए पाइत है। तो आप लोगन का अब चलत चलत सादर प्रणाम भैया। आपने नीरज नालायक के ऊपर आप लोग आपन कृपा बनाए रहो। धन्यवाद।